अरे, ये तो पकड़ा नहीं है। ये, वो बंदवा खोल। अरे, ये तो, वो, छोड़, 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 छोड़। पप्पा। पप्पा, पप्पा, ए पप्पा। अरे, ससुर के नाती का हो रे? बड़ा बहुत दया माई है, आई हमरे। ससुर के नाती हम घर में मरबे तो का होई रे? बुलाया है, बिटिया आवत है पप्पा, क्यों उनके यहाँ है नहीं ना, खाली बिटिया तो है उनके यहाँ। अरे, जाए दिया, पगा है, बिटिया से काम है। अरे, ससुर के नाती बड़ा छिनरा बाड़े रे तू। कौन छिनरा हन? अरे, उसे हमारा बियाह होता, कौन शर्म नहीं है का? बताओ, था तू हुआ। अबे, अबे, अबे। बच्ची, आओ, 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 आओ। आओ। अरे, ससुर के इतनी देर लागे लगे तोहरा के मुँह में जल्दी आ रही। बस, पा गिना, गिना। आओ, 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 बैठो, बैठो। पप्पा, हम कुर्सी बैठ जाए, खटिया बैठा लेना इनका। ससुर के नाती लड़का के बैठे दे, आओ, बैठो। आओ। बैठा, बैठा, बैठा। का करत हुए रे ससुर के नाती? तो देखी तो है, आज बियाह होता है, कौन समझेगा? शांति रख, सब कुछ देखे के मिले ससुरा। दादा, यार, आप कहाँ से आवत हैं? अरे, हमार घर बाटे पूर्वी के पुरवा में। अच्छा। और ई तोहार गाँव हम मोहनी के पुरवा। हाँ। तोहरे पिताजी से बात कइले रहली है। अच्छा। तो कहले कि अपन लइकवा के ला के हमरे लइकिया के दिखा दिहा। पहले दुनो पसंदी पसंदा कर ले, तब बात हो बनी आगे। दादा। हाँ। अबे तो हमरे पापा, पापा ना हुआ? ना। तब एक काम करा। बोलो। तू दुनो लोग एक दूसरे का देख ला। अगर पसंद हो तो हमरा से कह दा, ना पसंद हो तब कह दा। ई ससुर तो वैसे बकचोदा बाटे, ससुरा एक खातिर जल्दी यही ना करेला। दुनो लोग आपस में बात कर ला, देख के पसंद कर ला। ए बापा, घर तो वो भारी है। और ससुर के नाती तो ससुर भिखमंगा हुए का रे? हमार बेइज्जतिया काहे करावे ले ससुर? नहीं यार, अपने से है इतना बड़ा गया तन के। अरे ससुरा, हे भगवान, कहाँ के बकचोद लौंडा भेजला है? हाँ? ससुर के नाती हाथ मत छुई है, तू जबर जबर करत हो जो नहीं। हमरा के बात ए बाबा, ए बाबा। ओ बाबा, बाबा यार। अरे यार, कहाँ हवे? तो यार, बाबू कहीं, बाबू कहीं दिया हम। हाँ, यार नहीं बाबा, बाबा। ये पूछा, कुछ बना बना ले, नहीं खाना बना ले। अरे, का बना ले तू हो? जौन कहा वही बना ले। मछली भात बना ले तू। अरे ससुर के नाती, तू भगत आदमी के सामने मछली के नाम लेत हुए, मारब डंडा ससुर चपक जाबे। को भगत है बाबा? चुप, आगे बतावा का बात बा। जौन खाना कही हो, बनाए दियो। तो ठीक बाटे, तू लड़का देखा, लड़का अगर पसंद हो गए तो ओके। दे, कहा तो देखा है, हम देखी ना तो का उनका। ससुर के नाते हम ओके कहा था कि तू लड़का देखा, ई ना कहा था कि तू लड़की देखा, हम लड़का देखे तो यार, यार तोहरा इहो तो पहले लड़का रुक जा, समय मिली, मिली समय, सबर कर। ठीक है, ठीक है, देख के बतावा कैसा पसंद। लड़कवा तो ठीक है दादा, पता नहीं एके कुछ है कि नहीं दादा। अब इहो चेक करे के पड़ी का हो? कुछ है कि नहीं, मतलब का है तोहार? सुन ले हमार बात सुन। का कहा दादा यार ई? अरे ससुर बतिया न सुनिए, बीचे में कुकुर लेत है ससुरा। बताओ। तू दोनों लोग जा कहीं अकेले कोठरी में, कहूँ कुछ भी हो, बैठ के समझ बूझ के बतला ला, सब कुछ समझ ला। अगर तोहरा के पसंद दोनों के आवे तो फिर हम कर देब, हमरा के कौनो दिक्कत ना हो, वैसे हम देखे आइल बानी। ए बाबा, दादा, ये बताओ, देखे हमें बनावा है, हैं? बताओ, तो देख लिया, पसंद होए तो हम कह देब, तू कह दिया कुछ का? अरे ससुर के नाती हमके ना करे को, अरे हमार बुढ़िया जिंदाबाद बाटे। दादा, हाँ। तोहार बेटौना हिजड़ा है का? अरे हमरे ससुर ए, चुप है। जैसे दादा, चार चार ठोरी हमें पीछे घूम कर दादा, तोहार बेटौना जैसे मोगा बोलत है। ए, ए, जाके ये तो हमार ठकुरई आया है। समझ ले कि ना, समय बहुत ज्यादा होता, बहुत दिक्कत होई, समझ ले, दोनों ठीक है, हम जाए। चला, अच्छा, चलिए हो, तुम बढ़िया दिया। अरे ससुर के नाती, आराम से चली, साई तारक मोह नहीं काटे, लेकिन पगले काटे चाहिए, जल्दी मत करा का ससुरा है। चलो। अब हेने पहुड़ल बानी, ठीक बा? मैं पहुड़ा ना, तू जा। जा, ढाई तो ये लेके चाहिए, समझ ले। इंजनवा तोहार है का हो? हमरे है। तोहार है? सस्ती क्वालिटी की लागत है तो। हाँ, तो बताओ ना, हम तुम काहे पे नहीं आए, बताओ। हाँ, कि शरीर तो देखने में इतनी भड़कील है। हाँ, और नीचे के पता नहीं नीचे के मशीन तुम्हारे है कि नहीं। शादी विवाह करके ले जाओ और कुछ न हो सके, फिर मैं क्या करूँगी? अच्छा, या बताओ। हाँ, पूछो। शंका है का? हाँ, हमको बहुत शंका है ना? हाँ, शंका। आओ, चेकिंग करवाई दी पहले, आओ। झाई मतलब का है? का हुआँ में लड़का है का? नहीं, नीचे का पोजीशन तुम्हारा सही है कि नहीं? धांसू है, धांसू। सुन, फाइनल। फाइनल? फाइनल। ठीक? राइट? राइट। आया ना हो। फिर ठीक है। तुम कितना पढ़े हो? तुम कितना पढ़े हो? हम तो एमए बीए करे हैं। ए, बस इतने में लटक गए हो। अच्छा, हाँ, एक काम करो। बोलो। चेक करवाओ, चेक करवाओ पहले। हमारी बहुत हाई मशीन। अरे तो इतना हाई है, हम सब देख लेता है। तुम पहले अपना खोलो। पहले आपन दिखाओ। आपन दिखाओ। हमार का दिखाई? हमार सब हमार का दिखाई? हमार दिखाओ। अपना दिखाओ। हमार का दिखाई तो? अपना दिखाओ। ए, हम ये दिखाओ थोड़ी आए हैं ना। छट, हम चेक करने करूँगी। बड़ी बदतमीज मेहरारू भाई तो। आगे पीछे अरे, वो तो ये करे। ए, पगलान है काई? अरे यार, छोड़ा। अरे, छोड़ दे। ए, छोड़, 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 छोड़। ए, छोड़ दे। नहीं, हम चेक कर रहे हैं। पापा, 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 ए, पापा। ए, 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 छोड़, छोड़, छोड़। अरे, ये तो पगलान है। ये, वो बंटवा खोल। अरे, ये तो ओ, पापा, पापा, ए, ए, ए। छोड़, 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 छोड़। ए। छोड़। पप्पा, पप्पा, ए पप्पा, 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 अरे, पप्पा, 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 बचाओ, बचाओ, बचाओ। अरे, का भई रे? ए पप्पा। अरे, का भई ससुर, का भई रे? पप्पा जी, हे पप्पा, हे पप्पा। अरे, हे बिटिया, ई का करत हो? हे। पप्पा, पप्पा। अरे, हे, अरे, छोड़ ना हो। अरे, रुको। अरे, हमरा के बताओ पहले बात का हो? यार, ये चेक कराए रही। हम कहे न, तू कहीं चेक कराओ पहले। ई कहा नहीं तो के चेक कराओ, कहा छक्का है, हम कहे चेक कर लिया हमार। तब? या हमार खोल के पापा, ठीक है। कहाँ लाया? ठीक है। ठीक है। अरे, ससुर के नाते। पापा। हाँ। हम ये भी आऊँगा इसे। पापा, हाँ। मिंटर बड़ा है। तो ससुर के नाती तोहरा के चेक करत रहे, ससुर सारी जिंदगी ओकरा संगे तोहरा के रहे के बा। तू पहिले से चेक करी तबे तो रही रे। ए, सुना हो। का चेक करे? का चेक करत रहे रे? या हम मनसवा एक में हंसवा यार। अरे ससुर के नाती मनसवा तू हउआ, तोहरे पास मनसवा वाला सामान तो होके के चाहिए रे। मारा एक भाव है जान लिया है, का हमें सामान मिला? पापा। का हो? सुना जी। अरे भागा तू। अरे ना करे के हो तो कौनो बात ना बे, हम भाई राजी बानी, हम बियाह कर लेब रे। तो क्या करिए? अरे आपन सारे, सारे तोहरा साथे कर देब। हम नहीं करेगा, जा तू कर ले, जा। ए, सुनो जी। हम नहीं करेगा, हम नहीं करेगा, जा, जा। नहीं जी। लागत आज एक ससुर के जौन है, बहुते गट भइल बा रे। बाबा, तू चल यहाँ से यार। अरे। चल। हम कर दिया। ठीक बात है, बिटिया, ठीक बात है। सुना, सुना, सुना। तू चली जा यार, तू चली जा यहाँ से। अरे ससुर के नाती तोहरा के कर रंगे मेहरारू आवत है तो भगावत हुआ ससुर के नाती बाद में कहेला, "हे बप्पा, हमार बियाह करा दे, हे बप्पा, हमार बियाह करा दे।" अब नहीं करूँ। सुना तो यार बहू। यार, मेहरारू को दिखा दिया यार। अरे का भइल रे? एक यार, आधा अलग है, आधा अलग है यार के। अरे, मतलब? दो दो ठी है यार के। दो दो सौ कैसे हो जाई रे? यहू वाला यार, अपनो वाला है। का बात करत है यार? तू यार है, खसक ले लागे तो ससुर गाड़ फोड़ डाई यार। इनसे कह दिया, "भैया, जा पानी ला।" चुप रहो, शांति से बैठ। और बिटिया बतावा, जे चला ठीक बाटे, जे तोहार बप्पा आ जाइए ना, हाँ। तो उनकरा के हमारा संगे बात करइया फोन पे। ठीक। बात करके रिश्ता पक्का कर दिए। ठीक। और जौन कौनो कुछ कमी हो, एक नट बता दिया भाई। नहीं, पापा जी, सब कुछ ठीक है। ठीक बाटे, दान दहेज के बाद जौन बा, चला ओकर यार, दहेज वहेज ले लेंगे। ठीक है, ठीक है, ठीक है। चल। चल पप्पा यार, चल, चल, चल। अरे चल रे। कहाँ तो लाके बोया हम आज, हमार मोए तो सब सत्यानाश कराए अरे चल रे, के ससुर के नाती की बोलाई फिर से रे ओकरा के। चल बैठ यार, यहीं आज, यहीं आज, चल। जल्दी भाग जाके बैठ ना। चल रे, बैठा रे। अरे ससुर के नाती रे। अरे चल।